ए काका, हियाँ आवा। आवा बेटवा। कहत ही यार, हम कलिया सुबेरवा जात रहे हैं, हाँ। जैसे उठे हैं, हाँ। बुआ के देखे धोती पहिरे रही यार। धत। ए लालू भैया, भैया बा। का बा? कहाँ जाता है यार? अरे वही महंगू खेरत रहे यार, काम रहा। तू यार कहाँ महंगुआ के पाछे लगा है यार, जब देखा तब वही साथे घूमत रहत है। काहे, का भा? सुने है तू दुई भाई अलग होइ गया है यार। के तोहका बताए दिस यार? अरे यार, गाँव में कुल होत है, जहीं नहा तहीं सब थूकत है, दोनों भाई इतना जमत रहा ना भाई, सब अलग अलग टहरत है यार उन्हें। गाँव वाले कुछ पहले पता चल जाए, पता ना कहाँ। पहली बात तो तू जौने मनई के साथ धई ले या ना, वो तो बिलवा देबे करिए तोका का। काहे? अरे वो बहुत रद्दी आदमी है यार, वो महंगू ओकर नाम है जानता हूँ, केवल झगड़ा लगवावत बस। अरे यार, तू ढेर हरिश्चंद्र जिन बन जा। और केकर उ साथी है जानते हैं? केकर यार? उ मिर्चिया के साथी है। और जेकरे कहुए हाथ धई दिए तो ओके जान ले शरीर बरई लागत है। बात है। और तू ओके साथ धई घूमत आ, दोनों भाई जौन अलग होइ गया है, सुनत ही। अलग तो भाई, लेकिन यार, ये सब तो गाँव वाले के पता चली है। पूरे गाँव होत है बेकाल, हुआँ पुलियो बैठे रहे, हुआँ हुआ हुआ करे रहन सब। यार, तो हम महंगू को नहीं हेरत रहे, कुछ काम रहा उसे। हम कहत है, सुधर जात जा, अबे दुइनो भाई जैसे रहा, वैसे करा, ओकरे चक्कर में ना पड़ा, न जानी कितना घर फोड़ दे है वो। कहो। अब मिर्ची के साथी है। हमका तो पता ही ना रही यार, ये मिर्ची के हैं, हम तो इनके जनबो ना करी। आयो नहीं, महंगू पूछ ले आओ के कै ग्रुप के आदमी हैं, खाली उ सार झगड़ा के जर जाते वो। हाँ। जेकरे कहुआ फाँस धई देत, हम कहते ओकर शरीर एकदम भभाए लागत है। कहो। तो और का यार। चला ठीक है। लेकिन अब इतना ध्यान द्या कि अगर दोनों जने के भाई में अगर व्यवहार बनवे के है, दोस्ती रखे के है, तो अपन जैसे है, दोनों जने से पहले से रहा। चला देखी, महंगू तनी काम रहा, हेर ली के यार, मिलिन जाए। चला। देखाने नहीं मुका तो हो। ना, वही में गा है यार, वही मिर्चिया कहती है गऊ बा, वही में ओकर घर आ भाई, वहीं से संगठन बैठा है, तो फिर तोरे लगे कहो, अइहे। अच्छा, महंगू गुरु है का ई मिर्ची? तो और का, मेन जड़ तू है यार, ना तू मिर्चिया से मिलके तू देखा कैसे वहीं आग लगावत है। ना है भाई, अबे तो मान ला दू जने बगलिन बगला भाई, हम जानते ही लाठी चलवा दे। हम तो भाई वही बरे अकेल रहे थे, लेकिन हम अकेला पे घूमत। विश्वास ना है तोरे बातें पे यार। महंगुआ यार सही आदमी है यार वो। अब तोका हम एक बार बतावे के हमारे वो अटे उचित है, हम बता देते ही, बाकी मर्जी तो है या भाई, लेकिन ऐसे ओसे जिन कहा कि ऐसे ऐसे हमका कहत रहन तोहरे बारे में, ना फिर हम जानता फिर फंसा दे। अरे यार बताओ तब सही रहे जान जाए। अरे तू कह दे हम पता पाए ही, मतलब ओकरे साथ ऐसे बतलाए ओकरे समझ में ना आवे। चला ठीक है भाई, चला हम जाते तनी उनसे काम रहा हमका। चला मिल रहा हूँ पुलियो कहाँ, लेकिन अपने हिसाब से रहा है। जय राम महंगू। जय राम। और हो? तोहका यार हम कहाँ कहाँ हेरे यार, हुआँ बुधई कुटिया में हेरे, भुल्लूर चक्की में, तू घरे बैठा है। का हो बतउबे तो? अरे तुहिन से काम रहा थोड़ के। रुक जा, तहीं से यार मिर्ची के लिए पैसा भेजे के रहन 1 लाख, भेज दी तो बतियात है। भेज दे। होई गया। बतावा। ये कहती यार भैया साथे रहेन तो यार कुछ खर्चा बर्चा हमका मिल जात रहा है। हाँ तो? कुछ पैसा काम रहा यार। कितना यार बतावा, हमरे साथे रह तू यार टेंशन लेता पैसा के। 60,000 चाहत रहा यार। इतना ना हो पाए यार। यार भाई मिर्ची के लगी तो 1 लाख भेजा तू। अरे यार, यहाँ पे खास रहे नहीं यार। तो हम? अरे यार, आहा तू यार। तो यार जरूरी है, दे दे यार, हमरे सरहज की डिलीवरी है यार। लड़को तोहरे है का? ना है यार, महंगू तू लंठाई हुआ करत है यार। हमारे ना सब बाहर हैं, सब हमारे देखी तो देखी ना। अच्छा। हाँ, तो के वह ना, वह जरूरी रहा यार बहुत। एक शर्त दे सकी थे। का यार महंगू, मतलब व्यवहारी में अब तू बीच में शर्त लाए दे है। सुनबे तो। बतावत। जौन उहे खेतवा बाटे, हाँ। वही लिख दे, दे देबे। अरे यार महंगू, ऐसे करबे? सही कहत है यार। चला ठीक है, लिख देब। पैसो के जुगाड़ होइए। हाँ, पेटीएम कर देते हैं। पेटीएम? हाँ, मोबाइल। अरे यार, ये एटीएम पेटीएम तू डाल दे, पता ना दूसरे के लगे पहुँच जाए तो का करब हम? डायरेक्ट हाथे में दे की। अब कहाँ से तोहरे बताओ तो मोबाइल में 60,000 हम आई गया है। अरे यार, तू अब के जमाना ना जानबे। का अब के जमाना है? रुका, पहले हम एक कागज लाए बाटे, लाइन दस्तखत कर दे पहले। हाँ? केस दस्तखत? एमा सुलेख लिखी? सुलेख ना यार। हाँ? जौन जमीनिये करता है हमरे नमवा। कहो महंगू, मतलब सब जुगाड़ के बैठे रहत है का तू लेके? और का यार, ले, कई दे का बात यहीं? ई सब पढ़ लिख वैसे दस्तखतिये कई दी भाई, नहीं घर और लिखाए का लेना। पढ़बे पहले यहीं कई दे का बात यार, या बाटे देखा यहीं कई दे। तोहार नाम लिखी? हम आपे लिखी ना? दस्तखत में केकर नाम लिखा जात है? बस। ला, पैसवा का थी कब तलक मिले? नगद देबे, पेटीएम करबे, उ हमरे समझ में ना आवत है। अरे यार, लिख देहे ना है ये, अब दे देबे यार। चला ठीक है, चली हम फिर। हाँ, चला। चलते हैं। चला ठीक। जय राम। जय राम, जय राम। गया जमीन तो जमीनो लीन, पैसो कौड़ी न देब तोहका। छल कपट से आगे बढ़ा जात है। महंगू नाम आए हमारे, जेकरे घर में पैर रख देब ना, महंगाई बढ़ाए देब। चलते ये बताई थे। मेरी जान जिगर तू बड़ी हैंडसम है। आओ, भाई जय राम। जय राम। और मंगल मिस्त्री, का हाल है? ठीक है यार, बहुत पोंछा तोछा था, कतो जवइया है का, ससुरारी सुरारी क्या? नहीं यार, का जब जाए रहे कतो तबीयत साफ कीन जात है। हाँ, तेल लगाई पोंछा था, कहा था ही यार, तोहे भैया हमसे मिला रहा यार, बहुत टेंशन में रहा यार। टेंशन रहा है? कितना मिला? और कुछ पैसा वैसा यार मांगत रहन, किस बात ही है यार? अच्छा, वो बताई, हमको लगा तो ओकरे सराजी एक बेटवा भा ऑपरेशन से ना। हाँ, एक बात हम सुने यार, दोनों जने अलग हो गया का? अरे हो गया बस ऐसे मुँही मुँहा से। काहे के यार? पक्की बंटवारा ना भा है, बस ऐसे जान ले मुँही मुँहा से हो गया। हाँ, काहे, मतलब वो टेंशन में रहा नहीं हो यार, ओका महंगुआ पूछत रहने यार वो। महंगुआ का? अरे सथवा रहा थे ना यार उन्हन ना। अरे यार, तू ओका जनते ना का महंगुआ का? जानी तो। तो यार, ओका साथ धरे आए तो ओका यार समझौबे उमझौबे कि नाय? तो उसी का मतलब धरे आए तो का करिए ओका? अब महंगुआ के साथी किया तो ओका पता हुआ है कि नाय? किया? मिर्चिया। मिर्चिया? ये उ फराडिया 420वा? तब यार, यही बारे तो हम इतनी दूर से दौड़ के आए ना, हमका का जरूरत ना, हम कहा तो यार बर्बाद हो जाइए सब, जान लगी सब उनके खेतवा बरिया एकरे मतलब मिर्ची के चेला हन महंगू। हाँ। त महंगू हियाँ मतलब आ डेरा डाले हैं, एक मतलब ई कहीं ई सब झाड़ा फाड़ा ये सब ना लगावत है यार सारी। नहीं, उन्हीं फोरते हैं यहाँ, वो पैसे जात हैं ले तोरे भाई करा, जो पैसा ले लेहन, हाँ। तो जान ले फिर फंस जाइए बहुत बुरी तरह का, जान ले। और दई दे, बहुत साथी रहे का, जान ले। ये सारन मिर्ची, अरे कौन डायलॉग मारथन जानते हैं? हमार नाम का भाई? मिर्ची, हाँ, जहाँ धई देब वहीं भभाए। जहाँ छुई जे मिर्ची, वहीं जान ले लागे। अब एका जान ले भाई, बड़वार भाई है तो यार, ओका तुहीं समझावा यार ना। 1 घंटा तुहीं माठत मारत रहे, हम का हुआं बैठ के हमसे तो बोलबे ना कर, देखा था सब बंटवारा होइ गया, आधे आधे का सब। होइ गए, मान ले बंटवारा होइ गया, ठीक है, लेकिन एक दान समझाइ दे, अगर समझ जाइए, वो समझ जाइए ना, जान ला कि वो तो अपन हिस्सा पूरा गोड़ देइहैं। का बताई यार, अबहीं क्योंकि आजकल सही बात बतावा तो उनका खराब लागत है यार। बतावा कौनो हमार न कुछ न बात, बस ऐसे छोटी छोटी बातें में हर एक जान ले, जान ले अगवार, पिछवार, लैट्रिन, बाथरूम से इतना सब बंटवारा कैले हैं भाई। अरे यार, ओकरे जान ले चक्कर में केतना मनई पड़ गए न, केतना मनई बिलाए गिने का जान ले, घर दुआर, मेहरारू, लड़के सब सार खरीद ली सब। उल्टा सीधा कह के। हियाँ तक तो कहत है, कहते हमका हमरे भौजी में आधा हक चाही। बतावा, मेहरारू को हमारे आधा भौजी में हक नहीं है। तो सब उन्हीं के सिखावा पढ़ावा ही बोलत हैं, जौन बोलत बाटेन हियाँ। सब वही कहत हैं का? कहत हैं, उस तो बहुत हक जतावत है कि साली आधी होती है घरवाली, तो भौजी क्यों ना होई हमारे? अरे हम कहे यार, का बताई जाए यार, भौजाई सौजाई तो मान ले महतारी समान होती हैं यार, उनका इतना काहे जाता तो उनका बुलाते हैं, वहीं चली पिछवारे मिली हम। चला ठीक है, समझा दे, देखा, समझाए दी। तू घरे के है, तू समझा दे, मान ले अब हम ज्यादा समझाए है तो उल्टा मैं थी तुम बने, कहन तू ज्यादा हमका राजनीति जिन बतावा, ये बारे हम तोरे लगे चला आए ही, बाकी हमसे का मतलब है, बिलाए जे उन्हीं सब। चला ठीक है, चला यार, चल तो जा लिया का, हाँ, जा तुम लिया जाओ। जय राम। जय राम। का हो लल्लू, का हो चलावत आयो? यार, उहे महंगुआ कहे रहा पैसा भेजे के यार, पता ना भेजिस ना। तोते हम का कहे रहे हैं, तो पैसा कौड़ी कुछ ना पउब्या, तो जौने मनई के हाथे लाग गा है। अरे यार, कहे रहा भेजे के जाने यार। ना, एको रुपया यार, हम बताओ तो बहुत मनई के साथे करे, ना विश्वास हो तो फोन करके पता कर लिया। रुका, हम पता करते हैं। हाँ, फोन लगावा, देखा। हेलो महंगू। हाँ। का भाई यार, जौन पैसवा भेजे कहे रहा तू? अरे यार, हमरे अकाउंट से पता नहीं कैसे पैसवा उड़ गया यार सब। कहो महंगू यार, मतलब अब ऐसन करबे तू, जौन हमार कागजवा दस्तखत कराए, ओका वापसो कर दिया फिर। अब उ ना मिल पाए, ओकर चक्कर छोड़ दे। तू महंगू बहुत गलत करता है, जान ले फिर। बहुत जरूरी रहा हुआ। बतावा, ऑपरेशन रुका हुई पैसा बरे। हम ना जानित ई सब। फंस गया है ना, तोसे हम का बताए रहे हैं? तो यार, तो गया, अब तू धनमो से गया, धर्मो से गया। चला, तोरे भाई करा बुलावत हाँ। का चली यार, चला। गया तू। काट दे, काट। यहाँ आइ गिनो। कहाँ घूमत है? कहाँ घूमत है, कतो ना। मतलब आजकल महंगो के साथ पाइ गया है तो खूब उड़त है। कहाँ खूब उड़त है महंगो के साथ है? कैसे ना आदमी यहाँ, पता है तोका ऊ? पता है। तोका वही दिन कहे कि एक साले के शकल ना सही है महंगुआ के, लेकिन तू बात हमार माने ना। के के आदमी यहाँ, पता है ऊ? के के? मिर्चिया के वही। पता ना, हमका ना पता रहा। फराडिया हुआ है, जौन है 420। पता ना रही हमका ना। पता ना रही तो यार कुछ हमरो विश्वास बात माना करा। तोका ऐसा कौन हम मतलब दिक्कत है कि जौन तू यार डायरेक्ट जमीन हर चीज बंटवारा बुतारी होइ गया है? अरे वही कहे में आई है, महंगो गलती हुई है। वही कहे में आई है। कहाँ साले का फोन लगा, साले को बताई, बोला ओका दो चार लात लगाई। फंस गया अच्छी तरह ही अब। हेलो महंगू। हाँ। कहाँ है? जल्दी आओ, भाई करा बुलावता हमरे। हम तो पट्टी में बाटे। अरे आओ, तू दौड़ते आवा यार, चड्ढिए में आवा। अरे चड्ढी में ना यार, पट्टी में कहाँ पे? तू यार हुआँ का करे लाग गया? जल्दी आवा हियाँ जाने। अबहीं हम आए ना पउबे। नाहीं तोका इतना मार मार देब जानता महंगू, तोका प्रतापगढ़ कौनो एम्बुलेंस बचाए ना पाए। अबहीं आए ना पाउब यार। रखा। का कहिस ऊ? कहा था अबहीं ना आए पाऊ। ऊ सार घरा में वहीं लुकाए के बैठा बा। जानता है ना भाई, अब चलब तो मार होइए, मारिए हमका भाई, गांजे लगी हैं। और उसे पैसा कितना मांगे रहे? 60,000 मांगे रहे, देख रहा है ऑपरेशन पे। कहाँ? उनका सरहज के हमरे। तो हमसे एको आखर बताया है? जब कौनो बोले चाले नहीं तो का मांगी? बोले यार, तू सब छोटी छोटी बात पे यार, गजब यार। वो हमरे खिलाफ हो गया है, हमार जान ला एकदम हड्डी फिरात गया ओकर मारे पर ही। अरे तो उनका हम लतियऊ मनई बन जाई हैं। सोचत रहे आज जा तो आज महू अपन ही जो नाटे तनी के वो तो एक कागज पे दस्तखतो कराए हैं। कैसन कागज आ ऊ? मतलब ना कहिस कान के जमीन उमीन कहत रहा पे दे दे तो 60,000 दे दी, पैसो ना भेजिस। प्लेन तो ना ना कागज, मतलब पूरा? प्लेन? मतलब एक प्लेन तो रहा भा, लिखा उखा रहा ऊपर। लिखा रहा, पढ़े ना पहले का बा, पढ़ ली? कहे तो पढ़ ली, पढ़ाई ना दिहिस। गए फंस गए न बे। चला, ओका जैसे हो झेल लीजिए। वो कागज ओका निकलवावे कोशिश करे ना, जान लगे बिलाए जी हैं एकदम ही। अरे बे, अबे कौन इनके यार नाम जौन भा है वो बहुत दिमाग लगाए हैं वो। हाँ यार, सही है। अबे इनके नाम कहाँ भा है? हाँ, बटिन तो है जमीनिया। अबे हमरे दादा, हाँ, दादा का नाम चलती है, जब हमरे नाम ना भा तो कहाँ से इनके नाम? डेरा जिन तू उनके, लेकिन अब साथ छोड़ दे। अबे सुधर जाबे तब वो ठीक है, इतना दिन से तोका हम समझावत चला आवत ही। लेकिन ठीक है, ठीक। लाइन अब तू गलत पकड़ ले रहा है। ठीक है, गलती हुई है अब। इनके नाम एक ही हुए बंजर है का अथी वो, अरे यार, बैनामा कान क्या बा, थोड़ थाड़ है, वह बजा, वह है बस। चला, उतने में का हुई इनके, दसो पाँच हजार न पहिया हुई, जहाँ होला ये लगावत है ना। आज के बाद जब तक अपने काने देख न लेहो, आँखी सुन न लेहो, तो कौनो बात के विश्वास जिन माने है। ठीक है। ठीक है? हाँ। चला घरे चला, फिर का करता है सबके? हाँ। चला। ये भाईचारा हमेशा बनाए रखा है, बहुत काम आए, समझे? अरे यार, तुमका तो कहे पैसा की जरूरत हो, तू इनसे ही ले ले होते हैं। तो अरे, कौनो मतलबे ना रहित, का करी? मतलबे ना, ना तो जाने चाहिए। अब ओका जरूरत पड़ता है, पूछे ऊछे के चाहिए। दुनिया में ऐसा काम करा, जौने से चार मनई थूके। मारा साले में फाड़ वाह, वाह करें यार। हाँ, समझे? वाह, वाह करें, दोनों भाई से रहा, हमारा का मतलब ही है यार। ठीक है। ठीक है? हाँ। चलो ठीक है। Hello friend, welcome to my Akhilesh Comedy में स्वागत है भैया सबके। तो भैया कैसे लगा वीडियो भाई? अगर अच्छा लगा हो तो भैया लाइक कमेंट शेयर कर देहा। और भैया हम तो कही भैया हमारी सोच यही है भैया कि कभो दुई भाई तीन भाई रहा भाई, एक होके रहा, कभो अकेल जिन रहा, ठीक है, मिल के रहा भैया। चार दिन की जिंदगी है, हंसी खुशी काटा भाई। बाकी तो कलयुग जनते है कैसे चलता है माहौल। ए महंगुआ हियाँ आओ रे। या महंगुआ आई है भाई, बहुत झगड़ा लगावत है इतना। अबे भैया ये इंटेलिजेंट ना ना, लेकिन एका अबे सिखावा पढ़ावा जाता है। खूब अलगे अलगे चुरत है, हैं? तू सारे हियाँ वहाँ तौली खोलत है तोरी। ए काका हियाँ आवा। हाँ बेटवा। कहत ही यार, हम कलिया सुबेरवा जात रहे है, हाँ। जैसे उठे है, हाँ। बुआ के देखे धोती पहरे रही यार। धत। तोहार मौसी रही, ये तू ना देख पाया, बस हाँ यार। बुआ रही। तोहार मौसी रही। तू कंफ्यूज होइ गए होबे यार। एक से बढ़ के एक देखानी, बुआ रे गजब, कैसे चाल, गजब ससुरारी में। अरे मौसी रे। अरे कक्का। आज बात हर परिवार में एकता बना के रखो। एकता बना के रखो। सब अच्छी अच्छी सबको ज्ञान दो। हाँ। सुने रहा भैया। ठीक है भैया। सब केहू बता दीन जाता है। डुग्गी दे दे। जितने जने हम तो हाँ। भैया सिर्फ वीडियो में का होगा थी, लगाए रहे हैं आग, लेकिन सही सही नहीं। हाँ। कहा कि मांगू है, मांगू है। सही आग लगा। अब इनके मेन ग्रुप जोन है मिर्ची है। घर फूके वाली। तब उन्हों गदेला गिराए देहेन। मिर्चियो बुलाए लेना हो। तब उन्हों गदेला गिराए देहेन। का होएगा तो घर लूटे वो। गदेला, घर फोड़े तब उन्हों गदेला गिराए देहेन, तो ओकरे बाद बोला था तो तउआ तो है। बतावा क्यों आजकल के लौंडा की है, अगर सही बात बतावा तो ऐसे तउआ था जैसे लगता है हाँ। झुरान मरचा। मरचा। सुलगा दे, आँखी में लागे। मिर्ची भैया हमारे कैमरामैन हैं भाई। शिवम तिवारी। का हो कैमरामैन? तोरे अम्मा फोन करती है, जल्दी रखा यार।